मन कहत बा कूड़ादान में फेंक दी जौन बा। कहाँ बाटे हो फलाने? का बा हो? अरे भैया नमस्कार। नमस्कार। और ठीक है? बताओ कैसे आया? अरे यार जनते है जौन है बेटौने के यार शादी करत है यार। तो का करी हम? वहाँ खर्चा लागत है चापम चाप। खर्चा ना लागे, शादी करबा त खर्चा ना लागे? 10 जने के जौन है, एक जने के देहन 10,000 रुपया देहन। हाँ। एक जने के 20 देहे रहन। हाँ। सबसे भैया पैसा ले लेहन। अब तुहिन बकाया बाटे हमारे पास सबका यार। पैसवा हम दिए भैया, का बताओ तू? हम सबही दे दीस पैसा, जितना कर्जा देहे रहन। 5,000 रुपया तू लेहे बाटा, 2 साल होइ गवा। कब देबा बताओ हमें जल्दी से आज। 5,000 रुपया दिए भाई तू है, लेकिन 2 रोज रुक जिया। 2 रोज, 2 रोज कह के जौन है बताओ, आज 2 साल बिताए देहा, आखिर कब देबा यार पैसवा यार? मारे एकदम तंग बोलाए देहा राजू नहीं के तू। अरे भैया, जब कह देहन जौन बा एकदम जीव के हमरे पीछे ना पड़ा जौन बा, एकदम पैसा हम तुहैं दे, जब तोहरे घरे लाके पहुँचाई जाए। बतावा ले, इनके मजबूरी ससुर के हम समझन, ये ससुर जौन है बतावा, आवा इनके दुआरे भीख मांगे थोड़ो आवा ही तोरे घरे यार। हम एका थोड़ो कहा था हमरे घरे जौन बा कटोरा लेके आ भीख मांगे। आज 2 साल के बाद आवा ही 5,000 रुपया दूसरे यहाँ निकलत बाटे, हैं? आओ बताई भैया, पैसवा रहा है, लेकिन जौन बा एक ठी प्लाट लिखवाए हन और ये है जौन बा घर बनत बा। मतलब जौन है तोहरे घर मा जौन है 5, 10, 20,000 रुपया ना धरा बा, इतना चूतिया हमें बनावत है तू यार। जौन लौंडा 50,000 महीना में कमात बा, उ सगरो पैसवा अहीं लाग जात बा। बहुत चूतिया मनई है, जब तुहका जरूरत रहा तो गाड़ी में डंडा हमरे पेले रहा, आज हमार जरूरत पड़ी बा, तब आज जौन है गाड़ खोल दिया था तू यार। हाँ, तो 2 रोज रुका, पैसा मिल जाए। हमार बताओ, दौड़त दौड़त जौन है गोड़ हाथ सारे कट जात बा, अपने लौंडा के भेजे रहन तोरे घरे। ये गोड़ जौन जब कट जात बा, तो जौन बा जाके दवाई ले ले तू। बहुत चूतिया मनई है राजू नहीं के। अपने लौंडवा के जब भेजे रहन तो पता चला जौन है भूसा घर मा तो लुकाए गए रहा। या यार, हैं? इतना मेहनत ना लागे सी का हम तुम्हें भूसा घर में जा जौन बा लुकाबे। लेकिन 3 दिन के हम समय देते, 3 दिन के बाद हम तोहका हाँ, तू जा, जा, तुहैं मिले पैसा। 3 दिन के बाद हम आउब 5,000 रुपया लिए। तू जा, 5 के बदली 6 ले, हाँ। चला ठीक है, का बताई जौन है, उनके तो ससुर काम निकल गवा, 5,000 रुपया दे देहन, उनके काम निकल गवा। आज के जमाना मा केहू का हम सारे के पैसा दियब ना, कब्बो न दियब सारे का। बताओ, अब्बे बियाजिब देहे होइत तो हमार 10 के 15 होइ जाते सारे का। का हुआ बे बरबराता है? भैया नमस्कार। नमस्कार। का भा बे? का बताई भैया, जौन है उन्हीं जौन पंडित जी हैं। हाँ। रउहारी। कौन पंडित रउहारी? रउहारी, रउहारी पंडित। कहाँ के? ना जनत्या? हम ना जाने। बगलिया घर बा, तोका पता ना यार। अच्छा, उनका कहा था? हाँ, भैया जौन है 2 साल होइगा भैया, जैसे 2 साल के बाद हम गएन पैसा मांगे, 5,000 उनका दे रहन। हाँ, तो का करे दिया लाग्या तू? अरे भैया, का हम जानत रहन ना दइहें, गएन भैया मांगे। पैसा वैसा ना दिया करा, ना तो बझा देना, तो फिर ऐसे घूमा करबा। का करी भैया, गएन जौन है पैसा मांगे, हम कहन भैया पैसवा दे दिया, तो कहत बा जौन है 2 दिन के बाद ले लेहा। हम कहन 2 दिन के बाद ना, हम 3 दिन के बाद अउबे, हमें 5,000 रुपया दे देहा। हाँ। अब भैया देते ना, हम का करी, कौनो दिमाग लगाओ भाई, हम तो पगला ही जाब नहीं यार। कौनो जुगाड़ ना लगाओ, तू हमरे ऊपर सौंप दिया, हम उनका जौन है पैसवा निकाल लिए हथवा डाई के। अरे भैया। और का? यार बहुत बड़ा काम करबा राजू नहीं के। हमारे घर के बगलिया बा उनके घरा। तो भैया यार हमें यार जब कहा तब जौन है हथवा डाल के निकाल पैसा भैया निकलवाई दिया भाई, हम हैरान होइ गए, दौड़ा दौड़ा एकदम जान तंग बोल गया ही भैया हम। जब कहा तब निकलवा दी यार, कहिया निकलवाई बताओ? भैया जौन है 3 दिन के बाद भैया जा चला जा, उनके घरे पैसा लेके चलाओ भाई, हम बताई। 3 दिन का जौन है, हम कल परसों पहुँच जाई, कल पहुँच जाई। भैया हम तोहार गोड़ धरी भाई, भगवान हम कल लेके आए पैसा। हमरी ताम भैया भगवान ठहरिया भाई, निकलवा दिया बाबू, हम बहुत परेशान है। हम कहन 2,000 रुपया हमें दवा दिया। का बताई यार, सब खबोरे मिला है का? चला कौनो बात ना, ना, 3,000 तो हमार होई जी। चला अरे ठीक। तोहार कमा होई जाए भैया। चला ठीक, हम 2,000 देबे भाई, कौनो खान निकलवाओ यार, हम छुट्टी पाई उसे यार। वैसे तू निधरक रहा जौन है, हम तोहार कल निकलवाई दी। लेकिन एक सीख मिली है भैया, हाँ। जिंदगी में एक सीख मिली। हाँ। केहू का पैसा दिए लायक ना है ना। केहू के पैसा ना दिया जाए। अगर पैसा देहा जान लिया दुश्मनी होई गई। होई गए उसे। परेशान। अच्छा चला ठीक है भैया, हमार काम भैया कह दिया बाबू। ठीक बा, हम कल जात है यार। चला ठीक, ठीक है भैया। ठीक। भैया। चला। ए भैया जौन है सही कैली ठेला वाला अपन। मेरे हालात ऐसे हैं कि हम कुछ कर नहीं सकता। बाबू। हाँ बेटा। आज 3 रोज होई गा है। हाँ? और पैसा मांगे उते हुई हैं। या काम करा, तू कहूँ चला जा। कहाँ चला जाई बेटवा? तू निकल जा खेते होते कहूँ। खेते? हाँ। खेते में सारे कैसे बसर हुई हमार? टुबलिया में लुकाई जाया जाए। टुबलिया में लुकाई जा? हाँ। और खाना तू हियाँ जा, हम देख लेब हियाँ। खाना चारा का होई रे? खाना पहुँचा दिया जे अच्छा, ठीक है बेटवा, हम जाते हैं, जोन में हाँ, हम यहाँ देख लेब, जा, जल्दी जा। हाँ, हाँ, जा, जल्दी जा। बताया ना, नहीं, बताओ ना, चाहे ठीक है। हाँ, ठीक है, जा। जात है। जा। या पैसा मांग ली। एक ओ कक्का, कक्का। हाँ भैया, के? अरे कक्का कहाँ गए भैया? है ना भैया। कहाँ गए हैं? तू बताओ पहले के हुआ? तू के हुआ भैया? हम उनका लड़का हुई। कक्का का लड़का हुआ? हाँ। कक्का तो कहाँ गए भैया? कहूँ बहरियान है, बताओ। अरे काम रहा नहीं भैया, तोरे जौन है पैसा वैसा ले रहे नहीं रहू भैया के। केस पैसा? 5000 रुपया ले रहे निरहू भैया के ना। निरहू भैया तुम्हें भेजे हैं का? हाँ, हाँ, निरहू भैया भेजे हैं हमें। तो भैया मौके पर हैं ना, वही जौन है। कक्का नाहीं ना? नाहीं, उनके बिना कौनो काम होए ना, हमरे सब कुछ जनते ना है। कहूँ गा हैं का? रिश्तेदारी गा हैं। चला ठीक बा, कौनो दिक्कत ना है ना, हम चलते यहीं बैठबे, कक्का आ जइहें, कक्का से नहीं मिलके ना, तब फिर जाबे घरे। तो भैया मैं आज अउबो न करिहैं। कक्का से मिल लिया तब भाई जाबो करब हम भैया। और ले आओ पानी वानी जौन है पी ली, पियास वास लाग बा हमरे थोड़ा से। भैया अब हम का बताई, जौन है घरे केहू भैया ना, सब खेते बहरिया ना। अरे यार तोहरे बर्तन हड़िया बा कुछ? मौके पे ताला मारा है। पानी वानी बा? मौके पे ताला मारा है। कौनो दिक्कत ना है ना, कौनो दिक्कत ना है ना, हम चलते हैं लेटब भैया, जौन है कक्का आ जइहें ना, तो कक्का से मिलके तब फिर जाबे, हाँ? तो इनका सौंपे हैं पैसवा के दाएं का? हाँ, हाँ, पैसवा जौन है, हम इनका करे हैं, थोड़ा का आराम कर ली ना। हाँ, जौन तू का करे, कोई कर लिया। लागत है शहर जाए ना, कौनो उपाय लागत है हमें करे के पड़े। भैया। हाँ भैया। जैसे हम कहा थे, जैसे 2-3 रोज रुका रहा, वैसे 2-3 रोज और रुक जा भैया। हमरे बाबू वहाँ ना आए, जनता है। रुका है भैया, हम तो बैठे बस कक्का से मिल ली बस। तो काका भैया आज ना लौटी हैं हुए। कौनो दिक्कत ना है ना, कई दिन में लौटी हैं भैया? अरे 2-4 रोज उनका लाग जी, अब गा हैं रिश्तेदारी जाते तो हुआँ बढ़िया खाए पी के तब आवत है। दिक्कत ना है, कौनो दिक्कत ना है ना, हमें बस सिर्फ जौन है यही बिस्तरा, उ जौन है बिस्तरा लगा दी, हाँ? भैया हियाँ बिस्तरा रोल ना है ना, आदमी अब पे लेटा थे। कौनो दिक्कत ना है ना, हम जौन है भुइयाँ में लेट जाबे यार। भैया गंदा होई जे हुआँ ना रखा। कौनो दिक्कत ना है ना, हम सारे भुइयाँ में बैठ जाबे यार। कौने आदमी पाला पड़ी गए यार, हमरे हम भुइयाँ में बैठा। आदमी पाला पड़ी गए। आज अइहें तो आज कतरा हो जइहें, इहो जान। अरे कक्का के बेटवा। हाँ भैया। हम कहन यार बेना वाना देबा भैया, जौन है ऐसे बैठा यार, जौन है लाओ थोड़ा खौंक ली। भैया ताला मारा है, कौन चीज दी हम कहाँ से निकाल, कौनो चीज बिना चाबी कौनो काम होए ना। कौनो दिक्कत ना ना, हम जाते थोड़ा मुँह धोए ली, बहुत तेज गर्मी लागत है यार। का बताई बाबू, हमरे बड़े फंस गए हैं। वो कहा था बिना पैसा ले जाब ना, चला देखी बाबू कहाँ हमरे लुकान है। पता ना यार, हमरे घरा के आए बा जौन बा, वही तख्तवा बैठा बा, दरिये ना छोड़त बा यार। अब का हमारा बटौना कहत बा, जा, जा, लेकिन वो जाता ही ना है ना भैया। बाबू, केहू घरा आवा है। के आए भैया, केहू नवा मनई आए बा का? हाँ, कहत रहा पैसा कहाँ है, तो हम उसे कहन केस पैसा, कहिस तोहरे बाबू जाना थे, निरहू भेजे हैं। निरहू भेजे हैं? हाँ। अरे बाप रे बाप, भैया, लेकिन एक काम कर भाई, हमरे बैठे बैठे जौन बा आग लाग गया है, कौनो जुगाड़ करते हैं। रुका रहा, हम लेके आई थे। हाँ, लेके आओ भैया। आओ बताई, या तो जौन बा हमरे समझ में कुछ आवत ना है ना, वो लेकिन सारा आदमी भेजे बा वो। लिया बाबू, हिम कई लिया। हिम कई ली? हाँ। बेटवा, हाँ। एका लइया वही बहिरे फेंक दिया तो। पानी तो आए। अब भाई तनिका आराम मिला। बेटवा। हाँ बाबू। लेकिन भैया बैठे बैठे तो हमरे लाग गए पेशाब। तो वके का होए, वका बताओ, जौन घरा बैठा है। घरा जो अब अनाथ रिश्तेदार आए जइहें, कहिहें के आए, अनारी आदमी बैठा है। लेकिन बेटवा, हम चाहे यहीं आज पूरा दिन बैठा रहब। तो मच्छर नोचाया है बैठ के। हम घरे जाब ना। कौनो बहाना चलत ना है ना, हम बहुत बहाना मार चुके हैं हम। कहत बा बिना पैसा ले जाब ना आज हम। बड़ा मुसीबत में यार बेटवा फंसाया हमें तू। तो बताओ का हुए, अब दिमाग बताओ हमें। वका दिमाग ही लगाओ। बताई थी हम, कहि दिया कि जौन बा चला गा है अपने हुआँ फुफ्फा खियावे। ठीक बा? ठीक है। अब उनके केहू खतम होई गवा बाटे, वही ता जौन बा हुआँ गा है। ठीक है। ठीक है? ठीक है। यही दिमाग बता के जौन बा बेटवा हम ही बैठा थे आए। ठीक, ठीक। आज बैठा रहा बेटा, अबही तो एक लाग गया है हमरे, अब चाहे आज दिन भर बैठा रहा, चाहे दुई लाग जे, लेकिन अब वहाँ से हम निकरम ना, चाहे सरिया हमें रात भर मसा खाए लइहैं, 1 लीटर हमार खून चूस जइहैं, लेकिन हमहू कसम खाए ले, आज निकरब ना। पता नहीं कहाँ मर गवा सारे करे ऐसी तैसी। कौनो दिक्कत ना ना सारे का, बिना पैसवा ले जाब ना सारे का, चाहे संझा हो जाए, चाहे सुबेर हो जाए। का हो भैया, अबहीं गया ना, अबहीं तक तू, हम लेटरिन कइके लौट आएन। आय? हमें लेटरिन करे, खेते लेटरिन करे। लेटरिन करे गवा रहा? हाँ। तो हमसे साले बता ना पाया, कहाँ जात है, कहाँ ना है? बता, खैर काम हुआ था कौनो? चला ठीक है, कौनो दिक्कत ना है ना, खाना पीना बनाओ यार, खाना वाना भूख लाग बा। जब चबिये ना ना भैया, खनवा कहाँ से बनउबे? बाबू हमरे अब गा हैं लइके, पता ना का निकल घरा साले खुला बा, घरा खुला बा, देखता तो घरा खुला है, जेमा समनवा रखा, ओकर चबिया ना ना भैया। कौनो दिक्कत ना ना, बैठा रहा तो हम हो बैठा ही। कक्का आई हैं तब भाई जावा आज हम। मतलब आज पैसा लइके जावा तू, आज मनबा ना। यार बिना ले हम जाब ना भैया। तो नहीं, नहीं है, नहीं मेरे बाबू से बात करे। हाँ, हाँ, ठीक है, कौनो बात ना है ना। ई का बाटा यार जात बा? एक तो हमार रोमा सन्न सन्न करत बा। ई तो घरघराहट आए भैया। हियाँ रुकब ना, ठीक है, नहीं काट ले जौन बा, मरिउ जाबे, घरे चलत हई अब हम। ओए, कक्का। कहाँ कक्का? इधर आओ कक्का। का बा हो? अरे आओ यार। कहाँ भाग रहा कक्का? नहीं, आवा है। जा भैया, हमार हियाँ जान बची और तू हमार आए के पता ना कौन मनई हुआ, हमार घर छियक ले यार। कौनो दिक्कत ना ना, पैसा थोड़ा बात नहीं हुआ बाबू, नहीं से बात करा हमरे। अब्बे घोर घर आए काट ले होए तो नुपुड़ी आई था। कह रहा हुआ लुकाए का। कहाँ रहे भैया घोखरा? वाह, वही जौन बा, सरिया वरिया घरे के जौन बा, सब साफ करत रहन जौन बा, झउआ जो हग दे यहाँ जो। कहत रहा, चला गया है जौन, पता नहीं जौन कहाँ। बाबू बताइए हुआ तो जनबे हम। भैंसिया हगे रही झउआ गोबर, उहे सब हटावत रहन। अच्छा, हुआ सरियावा में? हाँ। जा यार, लेकिन कैसे आवा है तू? अरे, वो नहीं निरहू भैया भेजे हैं यार, पैसवा के ता। अरे यार, जैसे दूर हुआ रुके, वैसे दूर हुआ जाओ, रुक जा। कौनो दिक्कत ना ना चच्चा, एक ठी बात बा। बताओ। पैसवा बिना ले जाब ना, और खाना पीना के व्यवस्था कर दिया। 4 दिन बाद दिया, कौनो दिक्कत ना बा। अरे यार, तुम्हारे सब कुछ यहाँ व्यवस्था बा, लेकिन जौन हम कहा थे, वो हमरो बतिया माने के चाही। दिक्कत ना ना, पैसवा जौन है, 4 दिन में जौन है, दे दिया। नहीं, बताओ। हम चला जा। इतना बड़ा आदमी है कि हो पैसा खाए है आज तक? वो सब हम ना जानी, बस जौन है, हमें खाना पीना दे रहा है। गजब आइगा यार, ई तो सार पीछे लाग गवा हो। हमें लागत है बाबू, बिना पैसवा ले जाए ना। पैसवा ले जाए ना? हाँ। या तो तोहरे अम्मा वाली जौन पैसा खेतौनी के पाए रहन, उहे निकलवा के दिए के पड़े। हाँ, पैसा दिए के पड़े। हैं? हाँ, नहीं बेइज्जती करवाए दे। का कक्का? अरे, वह वो बात करते हैं आपस में कुछ। हाँ, हाँ, खाना पीना का? ना, घर वन मेंटेन करो। अरे, खाना पीना की व्यवस्था करा भाई। खाना तोहरे भूख लागे है? बताओ ता जो तो खाना भूख लाग बा, तू चला जा अपने घरे, बिहान आया फिर। ये ना है भाई, जौन हमें खाना बनाओ, खवाओ, कोनो दिक्कत ना ना, 4 दिन बाद दिहा पैसवा, कोनो दिक्कत ना है। लेकिन यार, ई बताओ बेटवा, हमारे तो पीछे लाग गवा यार, ई तो। बाबू, एक व्यवस्था जौन है, कह दिया नहीं। काव करी फिर, हम बतौबा? पैसवा दे दिया कह लाई के। पैसवा लाके दे दी? हाँ, वही जौन कहा था, माइक लग रखे हैं, वो निकाल के लाके दे दिया। का उधरिया का, का करता है? अच्छा, ठीक है, परेशान न हुआ, तोहार पैसा के व्यवस्था हम कइ देबै, लेकिन जैसे हमरो बतिया मान ले के चाही ना। 4 दिन बाद व्यवस्था कइ दिहा ना, खनवा पीनवा के व्यवस्था करा। जा यार, तू हमें लागत है जैसे भिखमंगा है जौन बा, दरिये हमरे घर अंगना छोड़त है जौन बा। काव करिए? जब कह देहन 2 रोज मजबूरी है तो 2 रोज रुक जा। नहीं कक्का, हम रुकब तो जौन है हम खाना पीना खाबे, 4 दिन रुकबे। बेटवा। हाँ बाबू। जौन तोहरे अम्मा के तिजोरी में पैसा धरे है हम, हाँ। ओकर लाग 5000 रुपया इनका दिया तो। ओकर बाबू हम खर्चा कर देन, दोस्त में उड़ा देन जौन आप। जा, मारा एकदम बेइज्जती करा दिया था हमार, पैसा खर्च कर दहा ना। तो का करिए? अच्छा भैया। कौनो दिक्कत ना ना कक्का, जौन है खाना पीना के इंतजाम करा। अबे साले। खाना पीना के इंतजाम न करब, 2 मिनट रुका, हम पैसा जुगाड़ करत हई। अरे कक्का, कुछ खाना पीना के जुगाड़ करा। जा यार, हमें भूखे मार डारे दिन भर जौन है, तो हमहू चलत हई पीछे, चल। अब रह गया भाई, ये चलाया। पी लिहा? बंद कर दिया ये। चला, ठीक है। बिगड़ गया, अब हम जानते हैं ना। प्यास तो आज मिट गए? हाँ, मिट गया। जानते ही बिगड़ा हुआ है। ठीक है। हाँ भैया। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। भैया, नमस्ते। ठीक है? हाँ, ठीक है। बहुत कुछ हम आशा करके तोहरे हियाँ आवा है पहली बार जीवन में। हाँ, बताओ। हमें 5000 रुपया दे दिया, तो हमें बिहान लौटवाई दिया, ठीक है? 5000? हाँ, बिहान लौटाउब। 200-400 के बात हुआ, तब 5000 तो बताओ। अरे यार, 200-400 रुपया देबा, जौन बा कौनो नौता बाटे लइया थे। अब उतना है ये ना, ना। 5000 5 साल में दइहे भैया। अरे निरहू भैया का 2 साल होइगा, दौड़ावत हैं आज बिहान, आज बिहान। दइहे वइहे ना। हाँ हो। हमार बेटौना जानत हा, 50,000 रुपया महीना कमात हा, जानत हा कि ना तू? हाँ, जाए, लेकिन तू का हम ना दे पाब, तोरे ऊपर विश्वास ना, ना हमें। चला ठीक है, हमरे बाबू के ऊपर ना विश्वास है, हमरे ऊपर तो विश्वास है। हाँ भैया, तोरे ऊपर विश्वास बा, तू का दे सकी? 5000 रुपया जुगाड़ कर दिया भैया, हमरे बाबू की इज्जत के सवाल है, का जान ली। 5000 ना, लेकिन का आदमी 200-400 के जुगाड़ हो जाए। 5000 पूरा पूरा चाहिए, एक हफ्ता में आपका हम लौटा देबे जौन है। ये 200-400 रुपया दे जाता है, जाना हम वहाँ नौता बांटे जात है। बहुत बड़ा एहसान है भाई साहब, ये तो हमारे बाबू की इज्जत के सवाल है। ठीक बात है जी, थे 5000 तो हुआ। चड्ढी पहने ही नहीं। हाँ, हाँ, चड्ढी पहरे हैं। चड्ढी पहने हैं, हाँ, चड्ढी पहने। पहने हैं। हाँ। पहने हैं। लौंडा जौन है, विश्वास बा एकरे ऊपर। एकरे ऊपर बा, लेकिन हे भैया, हाँ। एकरे ऊपर विश्वास न करे। हाँ, हम बिल्कुल ना विश्वास करब। ई सार जौन है, बताओ, 2 साल होइगा, आज बिहान, आज बिहान, आज अबे तक दिस ना है। अरे यार, भाई कहाँ दिस? कितना देगा भैया? 5000 रुपया दी। 5000? पैसवा दिया भैया। इनके ना दिया, इनके ना दिया क्या? ये भैया के दिया भाई, इनके ऊपर विश्वास करते हैं हम। हाँ, दिया पैसा। ठीक है भैया। लौटाए देहा जल्दी। ठीक है भैया, एक हफ्ता के अंदर ना लौटा दियो। ठीक बा। बाबू, उनका पैसा। भैया, इनके ऊपर विश्वास करे, हाँ, इनके ऊपर विश्वास हाँ, इनके ऊपर विश्वास में पूरा बा। भैया। ठीक बा कक्का। हमार तो हिसाब बराबर ना। बस, बस, बराबर है कक्का। अब तू पटरी गली से निकला लगी। हाँ, ठीक बा कक्का, हम चलते हैं, हमार काम होइगा कक्का। चला बाबू। बेटवा, हियाँ आओ, बताई। चला, पैसा देंगे। उनके तो 5 साल में पैसा देहन। और इनके तो जौन बा 10 साल में पैसा दिया भाई, 5000 रुपया ले, तू जान ना पाया। तोरे पर विश्वास करे हैं, तोहे हम भेज दिया शहर। चला, आओ चली। चला। अच्छा, अच्छा, जौन है, इसे बना करें, जौन है। ओ भैया, दरजवा कौन बंद कइ लिहिस भैया? निरहू, ए! हाँ भैया। अरे, हम कहन पैसवा ले आएन। ले आ भैया। हाँ, हाँ। यार, हम उहे इंतजार लखत है यार, भैया हमरे यार, आज एक हफ्ता बाद आवत है यार। अरे, हम वहीं धरना बैठ गया रहन एकदम, ना है। बिना पैसा ले वापस ना आएन भैया। मतलब ओकर दुआरो ओरवा छेक ले रहा का? और का, छेके ना परे भैया, 2000 रुपया जौन है, तू से कह रहन लिए का? हाँ यार, कहे तो रहन 2000 तू का दिया कि यार, मिल गया। 3000 रुपया। हमार जौन है 2000 रुपया ले ले अपन। अरे यार, 1000 और दे दिया यार। अरे भैया, इतना कम मेहनत करब, ऐसे जौन है केहू थैली मा से हाथ निकारब जौन है, पैसा निकारब बहुत मुश्किल काम है। अच्छा, ये बताओ, पानी पत्ता पिए हुए पाया है, द्वारो पे ना बैठा? अरे यार, उ सार इतना चिरकुट रहा जौन है, कुछो ना पूछी सार। बतावा ले यार। और का? मुँहा वुहा झुराई गया। एमा पॉइंट कमीशन वाली रही भैया। यही सनी जौन है, बिना पैसा लेहे लौटन ना है। नहीं, नहीं, सही है भैया, पैसा के, पैसा और जाना था, हाँ, हाँ। पैसा केहू का दिए के ना चाही, नाहीं तो जौन है, ऐसा झेला करबा, आवा जावा करबा, पैसा वैसा मिले वाला ना है भाई। बताई यार, ओका हम पैसा दे के जान लिया, उसे हम दुश्मनी ठान लिहन यार। हाँ, तो पैसा जौन है, एक ठी जौन है, सीख लिया। नहीं, सीख तो बहुत बड़ी मिली है। हाँ।